हेलो, हाँ, का हो कलुआ के बप्पा, का करे फोन कइले है, आय? का करे फोनवा कइले, ई बताओ। रतिया के तो फोनवा करते नाहीं, जब समैया रहत है, और अजुनिया का करे फोनवा करे है? रखा फोन। ए, नाहीं तो। का कहत हो? नाहीं रखा। कहत है ना कलुआ के पापा, गुस्सा ना लगा, हाँ। का करत है? जौन कहे जाता है, वो करत है। अरे का सही सही बताई, हाँ, का सही सही बताई? मने गेहूं बोए के चल गया है, अब पूरा अम्मा खर के मारे एकदम उद्धत भय बाटे, हैं? एकदम घड़जउआ बनिन राम जाने छाव कि गेहूं के लह नाहीं लौकात बाटे। कोई पूछत है, "का करत है, का करत है?" हैं? काहे उखाड़त है? अरे ये मोरी मैया हो, अब्बो उखाड़ब नाहीं ना, तोहर माई जौन तोहर महतर्रा है, हैं? अब्बो हमरे सबके झोटा पकड़ पकड़ मरिया, दुनिया गारी बिसेड़ी सोरइया, हाँ। यही ना तो उखाड़ते और काहे उखाड़ते हैं? ई नाई कहो कि गेहुआ बोए दे है, तो ला दवाइया डाल के तब जाए दिल्ली, बम्बई, कलकत्ता कमाए। हाँ, कमा कमा अपने मैया के देत हो, का हमरे सबके देत है हो? हैं? हम्मे देत है हो? हाँ, हमरे नैहर से ना आवे ना, तो हमरे सबके धोती लत्ता ना आटे। हाँ, तोहरे कमाए में आग लागे, दहिजरू का पूत है। कहत है ना, कलुआ के पप्पा रख दे, हाँ, ना तो बरा में जन हम गेहूं में कुल उखाड़ ढार, हाँ, इतना हमरे गुस्सा लागे, तो बहिन लोटे लागे, गेहूं, हाँ, ना फोनवा रख दिया। का कहत है कि लोट तू नाहीं, अम्मा तो हइये बाटे। अरे तोरा मैया की हम घिरा घिरा आज लोटब, हाँ, आ जावे, बुढ़ंचा टुढ़ंचा, हाँ, आज एक्को करम बाकी नाहीं छोड़ब, हाँ। बहुत हमरे पितको पे चढ़ा बाटे, का तो बताए देत है। रखा था कि नाहीं, हाँ? गुस्सा लगाते हैं, नहीं के, सो तो कि कसके कसके चिल्लाए, हाँ, सब जान जाए। आ, खेता बरिया लेके फलाने बतुआ दिया। हाँ, पागल नहीं के, कहीं कहाँ के रखा फोन, ए, नहीं तो। आ, का भैया देखनैया, काहे हमरे देवरू से इतना झगड़ा करत रहो दादा? मने इतना हमारे सुन्नर के देवरू हैं, आ तू मारत हो, ओका खाए ढारत हो रे बाप रे बाप। जब देखी ते तब हमरे देवरवा से लड़त रहत हो। आ जीजी रिश्ता लगाओ ना, पहले अपने देवरऊ तो आदत जानती हो ना, फिर बीच में बोल देबू, है नहीं तो। राम जाने कहत है ना, अपने देवरऊ को से लड़ू ना, हाँ, ना तो को काम तोहरो नहीं छोड़ा, बता देते उनके सथवा सथवा, है नहीं तो। जब होता तब हमें भूत जराई धर दिया ना, है। आ चली बड़की जीजी, हमरे से अपने अपने मर्द से बतुआवा जाई। हाँ, चला हमारे जीजी हो। हाँ, हाँ, ललका बनी, चला हमारे झिनकुआ के बप्पा है, बड़ा दिन हमसे नाई बतलानी। हाँ, चला ठीक है, बतला लाए जाई बहाना खेतवा में। का कलुआ के बप्पा बौरात नाई गया हवा, ई दुनिया बौरात नाई गया। एक बार कहे तोहरे सुनाई नाई देता है, खाती फोनवा ना करे, ना करे, बिन हरे रे उखाड़त है, अब तोहर माई है, तो को करम नाई छोड़ी है, बतुआ देख रही है। का कहती है? हाँ, गारी सुनी का तोहरे नाते हम? हमरा इतना अधिकार है बाटे दिया जांगर कि तोहरे माई के हम गारी सुनी का? हमें कौनो टेंशन नहीं बाटे, तोहर माई हमें गरियाई, हम तुहे गरियाई बस। हाँ, नहीं तो गरियाम का, बस तोहर माई गरियावत है, वैसे हमहू गरियाई। हेलो, हाँ, हमरे सलोनी के बापा, का करत है ये? आ? ड्यूटी पर है ये? अच्छा, खाना ना खाई ले? हाँ, नाहीं, नाहीं, हमहू खाई के ना, ये यारन खेतवा में हरियरा उखाड़े, तो तोहार महतारा नहीं, नाहीं, तो कहन कि ला अपने सलोनी के बप्पा से बतुआली, बड़ा दिन होइ गया, हमरे सलोनी के बप्पा फोन नाहीं करी ना। नाहीं, नाहीं, सलोनी के बप्पा एकदम मस्त है, हाँ, तोहरे दुआ से ना, तोहरे प्यार से ना, हम बहुत खुश है, हमारे सलोनी के बप्पा हो, हाँ। कमरिया, नाहीं, अब कमरिया दर्द है, जब से उकुल के बदमवा, उकुल खाए लागे, जौन भेजला उरे रहे, हाँ, तब से नाहीं पिरात कमरिया मरिया, हमारे सलोनी के बप्पा हो, हाँ। दूधवा? अरे दूधवा तो हम दूनो जून पीते हैं, हाँ, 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 सोठियो पीते हैं हमारे सलोनी बप्पा हो, हाँ, जौन जौन तू लाई देहले रहला ना, हाँ, सझो सुबह दोपहरवा खाई ला, हाँ, तबे तो इतना चिकना नहीं हमारे सलोनी के बप्पा। हाँ, फिर भेजवाइबा। रहे दिया, अबहीं तो बाटा सलोनी के बप्पा हो। हेलो, हाँ, हाँ, हमरे झिनकुआ के बप्पा। ऐसे ना बोला करो, लाज लागल, नहीं तो तू मन हमार बिगड़ाल दियाला। हियाँ हरियरे उखाड़त है खेत में, हाँ। नहीं, वो जो गेहूं बोए गए रहत हती ना भैया जो है ना, नहीं तो। आ, बनरिन घर जउआ करी इतना लाग बाटे कि का बताए राम जाने। हाँ, जौन तोहर महतर रही, खाना खाए बनाई बिया दिए, कहिए जा उखाड़, फिर ये संझा के जा 5 बजे, हाँ, तो फिर मूड़ा जुड़ता चूल्ही में डाली तो, हाँ, का करी दादा, का करी हमारे झिनकू के बप्पा, तू होते ना, तो आज हम यहाँ हरियरा उखाड़े उखाड़े ना आया होत, हाँ, बस तू ही उखड़वावत हो झिनकू के बप्पा हो। का हो कया? संझा चल जाऊ आज बाजार में चाट चाउमीन गोलगप्पा खाई आऊ। अरे हमार झिनकू के बप्पा, I love you, I love you हमार झिनकू के बप्पा, हमारे इतना ख्याल रखे के लिए। आ ठीक है, आज हम सवेरे जाऊ घर, हाँ, हाँ, 3 बजे जाऊ, नहा धो के नीक के सपर के तब चलब, हमरे तीनों मिली गोलगप्पा, चाट, चाउमीन, बर्गर खाए। हाँ, हाँ, पैसवा ई मोबाइलिया में फोन पे कइ दियो ना, हम जहाँ खा फोन पे कइ देब। हाँ, नहीं, ऐसन कौनो बात नाहीं है हमारे झिनकू के पप्पा। हाँ, हाँ। अच्छा, खाना वाना खैले कि नाहीं खैले? अच्छा, ड्यूटी पे? जान ले हमहू, तू ड्यूटी पे, हमहू ड्यूटी पे। आखिर में ड्यूटी तो ड्यूटी होला है। हे झिनकू के बापा, अब रखा थी ना, ना तोहार अम्मा आ जइहैं ना, तो राम जाने हमरे सबके सौ सौ गारी गरिहैं। कहिहैं कि माई लोग के भेजे रहे लोला लाल के नानी लोग के हरियरा उखारे के, हियाँ अपने अपने भतारन से बतवाते, राम जाने तोहार माई ऐसे कहे नी। तनिको लाज शरम नाहीं लागल है तोहरे माई के। ये लोला लाल का नानी, मच्छर मारवा के बिटिया लोग, माई लोग, आए हो तोहरे सब हरियरा उखारे कि अपने अपने भतारन से बतवात है वहाँ, रतिया के बतुआ के नाहीं पेटवा भरत माई लोग। अरे हमारे झिनकू के पप्पा, जवन तू से कहन है ना कि तोहर माई यहाँ बैग को करम नहीं छोड़ी है, आए कहीं दादा गरियावत है, चर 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 चर, रखो रखो। काहे रखत हो लोला लाल के नानी लोग, काहे रखे कहत हो आए? बतवाई ले, बतवाई ले, ढेढ़वा भर ले भतार काटल लोग, मने हो जगह खेते में इतना हरियरा लाग बाटे, घरजउआ बनिन है, लेकिन नाही माई लोग के हाय फोन, हाय फोन। अरे भतार फोन दे दे ना, बौरवाए दे, बौरवाए और कुछ नहीं। चला संझा का आज पेलाए करिए रहे।